पहले पकड़ एक तै। का बा साहब, सही होइ जे? परेशानी हिया, सब पगलवाए दी। हाँ? अरे साहब, मारत काहे है? भाग हियाँ पहले। अरे यार, हम का बताई बाबू साहब, आदत यार, साले, आदत यार। अरे दिक्कत इहे बा, हमरे अम्मी से बनत ना है। अरे तोहरे अम्मी से बनत ना है तो का करी, अपने बिटिया के नाम है हम चेंज कर दी। हाँ, चेंज कर देना। ओ घेचू भाई। का भैया? पैरा कैसे? भैया, पैरा है धाने का है और झुरान है और 3 फुट है। एक काम ना पूछत है यार। आओ। अरे पैरा कैसे? यार, उहे तो हमहू बताओ तही पैरा यार, उज्जो, मतलब गेहुआ कलर का है। अरे कैसे देब्या? भैया देखा, पैसा देबे तो हम अपने हाथे से देबे। अरे का भाव देता है यार? हाँ, यस कहा यार, 500 रुपया में बा। चला ठीक है, 500 आटा दे दे। ए भाई, पैरा बेचत है यहाँ, आटा ना बेचत है हम। अरे यार, यही कहत है पैरवा के हम। अच्छा, एका कहत है? हाँ, यह है, एक आटा आई। ना, हमरे यहाँ पूरा बोलत है ना। अच्छा, चला ठीक है, जौन बोलत हो। भैया, ई बतावा। हाँ। केथा से लइ जाबे? अरे यार, देबे तू, पहुँचौबे ना का? अरे हाँ, बता बैठा, तोका हम पैरव दी, चली पहुँचाई तोहरे घरे तक, ओकरे बाद बाल के हुआँ गोरुआ खवाई ना। चला आया ठीक। बात करे। मैजिक से लइ जा। हाँ, तो मैजिक लावा, पैसा दे, आप लइ जा। लदवाबो तो करबे? काहे भाई हम लदवाऊ? लेबर तोहका लावे करे, हमार लेबर चार्ज ना ना, अगर लदवाऊ तो 500 रुपया और ले सैकड़ा पीछे। ना, तू रहे दे, बहुत महंग देता है। कौन महंग देता ही यार, बात करता है। आई पूरा आटा की आटा, आई बताओ, बताओ, ये आटा पूरा इतना मोट होता है। एक बात बतावा। का? तोका के के पैरा बेचे का? अरे बेचत ही, हमका तनी पैसा काम रहन है। अच्छा, तोका पैसा काम रहे, तू घर दुआर बेच डउबे ना? मतलब इतना हम ना पगलाई जाई, घर दुआर चली बेची जाई। भैया, तू निकला तो तनिके। हम कहीं बेचत हो, घर खरीद ले। नहीं यार, तू बात करता है। तू भैया निकला था। का बा? हमार मूड बा खराब। तो का करी? नाम चेंज करावे के बा। नाम चेंज करावे के है? हाँ, आधार कार्ड में। वो काहे भाई, आधार कार्ड में का नाम, नाम में हमरे कौन कमी है बतावा, तू बतावे बैठी जा। अरे हम ताय ना कहते चेंज करावे का। तब? बिटिया कहत है अपने गुनगुन का है। अच्छा, अरे तो नाम में का दिक्कत है भाई? अरे वो हमरे अम्मा से बनबे ना करत। अरे तोहरे अम्मा से नाहीं बनत, अपने अम्मा कहते हो कहीं नाम नहीं न लेवा करे। हम कहते चेंज करा देबे, दिक्कत ये का पड़े तोहका? दिक्कत बहुत आ, चली जाई हम हुआँ लाइन लगाई दिन भर तो जाए तो चेंज होए। तो लाइन ना लगा सकते हैं? ना, लाइन वाइन हम ना लगाउब, जानतू कि ना दुनिया भर के काम रहत है। ठीक बा, तू रहा घरे, हम जाते हैं लाइन लगाऊ। ए, कतौ जा जिन तू, ठीक है? पता चला हुआँ जा बिटिया के नाम चेंज करावे, पता चला हमरा ही नाम चेंज कराई दे। का दिमाग होइबे खराब का? ना, खराब तो नाहीं बा। तोका हम छोड़ के जाब ना कतौ, ठीक बा? अरे हाँ, वो तो हम जानते हैं, जिंदगी भर हमरे मूड़े पे चुरबू ना। तू हमरे मूड़े पे चुरत, हम तोरे मूड़े पे ना चुरी तो। हाँ, ज्यादा हमका बोला ना, बता देता है, जा लावा जाई हम। ठीक बा। अरे भाई, ए, का भा? तोरे गाँव में यार जौन अधिकारी हैं, उनके घरे कहाँ है? कौन अधिकारी भैया? हमारे गाँव बहुत अधिकारी हैं, नगर पंचायत वाले अधिकारी हैं, हाँ। आधार कार्ड वाले अधिकारी हैं, और का कहत हैं, इधर मतलब कई अधिकारी हैं। बस, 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 नहीं, आधार कार्ड वाले, आधार कार्ड वाले अधिकारी घर कहाँ है? अच्छा, आधार कार्ड वाले? हाँ। आधार कार्ड वाले कैसे सीधे जाबे? हाँ। फिर मुड़ जाए बाएं। अच्छा, बाएं मुड़ब तो ही है? नहीं। तब? ओकरे बाद फिर एक ही गली गया है। अच्छा, गली के अंदर उनके घर है? नहीं, फिर उहुम बाएं मुड़े के है। अच्छा, उहुम बाएं मुड़े के है? हाँ, तो फिर उनके घर आए। चला ठीक है भाई, इतना बाएं अगर हम मुड़ब ना तो शायद अपने घरे ना पहुँच जाइए। नहीं, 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 गाँव में उनके घरे पहुँचबे करबे, जा। ठीक है भैया। अधिकारी जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कैसे ही बतावा, हम घरे घरे कैसे हियाँ आसमानवा में छाई के रहत है? का करी भाई, आलू लगाए है यार ना, सब उ बछुआ चर लेत है। तुहूँ आलू लगाए हा? नाहीं, दूसरे के पेड़ उखाड़ के लाइके गाड़े ही। काहे गुस्सा, तारे निचवा डबउब्या। अरे का हम आलू खाबे ना करी? हाथ है यार। अरे यार। तोड़ी डाया। चला, टूटे दे। का परेशानी है, बतावा? साहेब, ऐसा है कि परेशानी हमका नाई बा। तो? हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। आए तो यार, तोहरे मेहरारू परेशानी है, तो हम का करब? तुहिन सब कुछ कइ सकत है। का करे के है, बतावा? करे के यही है कि आधार कार्ड में नाम चेंज करे के है। आधार कार्ड में नाम चेंज करे के है? हाँ। कौन नाम चेंज करावे का? नाम से का परेशानी है तोका? परेशानी हमका नाई बा। हाँ। हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। तोहरे मेहरारू ससुरारी वाले के यार काहे परेशानी बा? वो बिटिवा के नाम नहीं ना आवत उनसे ना। यार नाम नहीं तो नाम परेशानी कौन है फिर? अब यार परेशानी काहे नहीं है साहेब? का है? बूढ़ा नाम ही न ले पइहैं बिटिवा के तो यार फिर का मतलबे रहे। अरे कौनो जरूरी है नाम ले, वो नाम ही न ले। हमका ना परेशानी साहेब, तोहका का परेशानी है चेंज करे में? परेशानी हमका ना होए, परेशानी तोहका होए। अरे नाही साहेब, हमका ना परेशानी, हमरे मेहरारू, हमरे जो नाटे ससुरारी वाले के परेशानी है। यार, हमार का मतलब ओकर ना है ना। आओ। तोहका अपने लड़की के जानता जन्म प्रमाण पत्र लावे पड़े। हाँ। तो पूरा ओकर उ लागे, सब डेट ऑफ बर्थ सब तो बन पाए। तबो तो परेशानी है साहेब। कौन परेशानी है? जन्म प्रमाण पत्र जो नाटे प्राइवेट में भई रही ही, हाँ। तो हुआँ जो ना मिलबई ना भवा। तो फिर नाम ना चेंज हो पाए। ऊ काहे का साहेब? अब ना हो पाए, जब कुछ हवे ना, ना तोरे पास यार प्रूफ, कहाँ चेंज हो पाए? प्रूफ है ना। का है? अरे हमार बिटिया या। अरे यार, कागज चाहिए, तू पगलवा है का पगला है? अरे तो यार साहेब, ई बताओ, कागज हम कहाँ से लाए के देई कि हमार बिटिया या? एक तोहका समझे के चाहिए, जब हमका ना परेशानी है, हमार बिटिया है, तोहका का परेशानी है ना चेंज करे में? अरे परेशानी हमका ना, ना परेशानी तोहका, कागज कहाँ से लउबे त यार? एक पकड़ पहले। देखा साहेब, परेशानी हमका नाई बा, परेशानी हमरे मेहरारू, हमरे ससुरारी वाले का है। पहले पकड़ एक तय। का बा साहेब, सही होई जे? परेशानी, परेशानी हिया, तब पगलवाए दी। हाँ? अरे साहेब, मारत काहे है? बस ये पहले। परेशानी, परेशानी का हिया मारे एकदम हमका खुदे पगलवाए दे है। ए साहेब। अब का भा? काम करा साहेब, मारे ना। का भा बताओ अब? बहुत परेशानी है साहेब, सही कहि द्या। फिर परेशानी ते नाम ले आ। अरे साहेब, सही कहि द्या, कैसे जैसे सही होत होए। एक काम कर। हाँ। 500 रुपये लगे, कल आए सही होई जे। तबहू परेशानी है साहेब। अब कौन परेशानी है तोका है? साहेब, पैसा ना है ना। एक पकड़ पहले। भाग यहाँ से पहले। भाग। आए जी ना भैया। दिमाग खराब है साला परेशानी से। अबे काय हंसे? हंसन ना ना भैया, मैं आदत नहीं है। अरे तो भाई आदत हम सुधार दे भैया, या जान जान हमारा काम खराब हो गया तो जो ना हंसता। अरे काय हंसत है? अरे यार भैया बताओ तो, हमारी आदत नहीं है यार हंसे वाली। हंसे वाली आदत यह है? अरे यार पगलवा दे यार, यार इतने अधिकारी पगलवा रहन, तू पगलवा होता है। कौन अधिकारी भैया? ए भैया, हमका मारे जिन, बता देते हैं। साले हमारा दिमाग खराब है भैया, आता है तू। हम का करी, ता दिमाग खराब है तो। ए यार, कौने कौने आदमी से पाला पड़ गया साले, तोका समझ में ना आवता है। 50 ना कहा तो आधार कार्ड में नाम गड़बड़ हो गया, ई बड़े परेशानी है। अरे यार, दूसरे गुस्सा तू हमरे ऊपर उतारता है यार। तो काहे हियात है फिर? हमारे आदत ही नहीं है यार। अरे यार, हम का बताई बाबू साहब, आदत यार, साले, आदत यार, आदत। अरे भैया, छोड़, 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 जाए दे भैया, जाए। साले, नहीं, दिमाग खराब कर रहा। के नाती, अरे हम मूड खराब करके रखते हैं, हाँ। ए गुन्नू के पापा, सुना। का हुआ अब? आधार कार्ड में नमवा चेंज होई गे? आधार कार्डवा के झंझट में हम आज गाही बहुत मारा, बता देते दिमाग हमारे ना खराब करू, आधार कार्ड के तो नाम लिहू ना। अच्छा, आज साफ साफ बता दे, चेंज भवा कि नाय? चेंज भवा तो हम मारा जाई। अरे, चेंज करा में और मारे में बहुत अंतर बा ना। अंतर का बा? हुआँ का रहे तो वो पूछन का परेशानी है, हम कहे परेशानी हमका ना है ना, हमरे ससुरारी वाले परेशानी है। हाँ, तो फिर? तो ये बार बार होत रहा ना, तो हमका मारा ही लागेन है। तू ऐसे हइये बाटे, तोका साफ साफ बता रहा, आधार कार्ड में नाम चेंज करावे के बा। अरे, आधार कार्ड में नाम चेंज करावे के तो जन्म प्रमाण पत्र मांगत रहेन, कहाँ से लाइ के देबू? तो तोहा मांगत रहन का? अब तू हमका ना पकाओ, बता देती। और एक बात और जान ले। का? अपने अम्मा का कहि दे कि तनी सुधर जाए, दिमाग हमार ज्यादा ना खा करें, ठीक है कि नाहीं? अरे यार दादा, तो हमरे अम्मी के तो सुधर जाए, सुधर तू जा। हम काहे सुधर जाई? तू साफ साफ बताओ थे, आधार कार्ड में नाम चेंज करावे के बा, उ हमरे बिटिया के नाम चेंज करावे के बा, बातें खतम। अरे अब हमका पकाओ ना ताई, जौन कर दिया उहे कर बस। लकड़ी तोड़ दिया, लकड़ी तोड़। हमका ज्यादा भाई दिमाग घुमाउबू फिर तोहका तोड़ई लागब। अबे हम तोहक तोड़बियो जान ले फिर। दिमाग खराब कइके रख दे बाटू। हम कहत ही नौनम का दिक्कत रही जौन बार बार नाम चेंज करावे कहत यहाँ? अरे दिक्कत इहे बा, हमरे अम्मी से बनत ना है। अरे तोहरे अम्मी से बनत ना है तो का करी, अपने बिटिया के नाम है हम चेंज कर दी? हाँ, चेंज कर दे ना। अरे तो वैसा रपटा मार देबे भैया, तू चेंज होइ जाबू, बता देत है। चेंज के तो नाम ना लिहुआ, चेंज के चक्कर में जान ला हमारा एकदम दिमाग होइ गया है आउट, बता देत है। और खाना पीना बना कि नाहीं? तोका देखात होए ना, अबे लकड़ी तोड़त ही हम। तो कब बने, कब बने बताओ? ठंडी पड़त बा, बनौबे करब, का हुआ? ठंडी पड़त है तो खाए बिना तो नहीं याद रहा, मतलब याद रहत है कि ठंडी आज का बा है, ओमा नहीं ठंडी लागत, मुँह में गपर गपर कवरवा जात। ज्यादा दिमाग ना खराब कराए, तो नाम ना चेंज कराए बाटे ऐसे। अना ले, अपना बिटिया का आधार कार्ड। हम जाब खुदे चेंज करा लेब, चिंता ना कर तू। जा, जा, चली जाऊ, चली जाऊ, तोहका ऊ मराई मारे ना, लेकिन मेहरारू हऊ का पता दुलार दुलार के सहिन कई दे सा। तोरे एक पैसे के दिमाग खाइए ना, तो कहाँ से चेंज करे? चेंज का 500 रुपया मांगे लागे ने, कहाँ से देई? तोरे पास पैसा ना बा? कहाँ से बा? सारा पैसा तू रख ले तू जेब झार के। अरे दिहाड़ी लगा ले होते का तो। हाँ, तली दिहाड़ी लगा ली, खाए न पे, तली दिहाड़ी लगा ली, तोहका पैसे से मतलब बा? हमरे ई ना समझ बा, तू काहे हमसे लड़त बाटे आ? तोहरन जाति सब भवा आज, तोहरन जाति भा, जौन हमरे सारे ससुरारी वाले जाति सब भा, बस। ना हम आराम से जौन आवे तक कामे का होइत, आराम से चार पैसा कमात होइत, आधार कार्ड सही कराए द्या, लाइन लगवाए द्या, हुआँ जाना, साला कौनो पेंशन लागे जाती, आधार कार्ड में नाम यही रहे, नाम ना चेंज होए, बता देत है। नाम तो चेंज होए, हम बता देत ही। जा तू कराई ले, जा कराई ले, देखी कैसे कराई ले तू। ठीक बा, हम जात ही लगते।